सब लोग ठीक हो? हम तो सब लोग ठीक हैं बहिनी। हाँ बहिनी, आए हैं हमरे झिनकू के बप्पा होरी बहिनी, आए हैं वहाँ गुड़िया से निन्नव करे, बड़े दैया दुखन में बहिनी, बूढ़ा जौन है बोलवाए लिहिनी। हाँ, सरप्राइज दइ दिहिन हमका, पंचन के बतउबो नहीं भई बहिनी, बिना बताए बोलवाए लिहिन। उ तब अचानक जब समनवा आए तब पता चली। तो उ खातिन बहिनी आज 70 मेर का आइटम बनाए हन, कचौड़ी बनाए हन, अब कचौड़ी वाली आलू का सब्जी बनाए हन, फूली फूली का ही कचौड़ी बनाए हन, गोझिया बनाए हन, और खाना बाकी सब बना रखा है बहिनी। अब आए मनसवा बहिनी परदेस से अतने अतने दिन पा, तो बहिनी हुआँ कहाँ खाए का पावत ही। हुआँ तो वहाँ जल्दी हलफुरे मइहाँ अपन बनाए खा लिहिन, कबो खिचड़ी, कबो सब्जी रोटी, कबो दाल भात, अपन बनाए खा के निखर जा ड्यूटी करे बहिनी। अब हियाँ हन बहिनी, घर मा हम पंचे अपन मेर मेर का आइटम साइटम खाना, बारह प्रकार का व्यंजन बनाए बनाए जौ दिहैं, जै दिन तै दिन खवाए दे, नहीं तो फिर चले जइहैं। हाँ बहिनी, बूढ़ा मई कहाँ बैठे देती हमरे झिनकवा के बप्पा हुनका। जब से बहिनी हमार बियाह भा, समझ लियो 15 दिन हियाँ रहिहैं, तब कहो 15 महीना दिल्ली बम्बई बीतत, खाली 15 दिन का बूढ़ा बैठे देती, हमें पंचे के साथे रहे देती बस। ओह त्योहारन में वह रोए पीट के हम पंचे खूब बूढ़ा का कही त तब बोलबौती बहिनी, नहीं तो चाहे ना बोलवावे वह 15 दिन का खातिर। हाँ बहिनी, ई बीत के हैं। लेकिन बहिनी, अब की का जानी का होई गा हमरी बुढ़िया के, अब की तो बिना हम पंचन से बताए, हाँ बहिनी, काल सरप्राइज दइ दी, सरप्राइज। जाबे बहिनी, अब काल पंचमी करे अपने मनसवा का साथे। अब आए गए हैं, अब जाबे हमहू पंचमी करे, तो सनिन्नन ले रहबे, फिर वही की बाद नैहरे मइहाँ तब अउबे। हाँ, हाँ बहिनी, और भैया बाबू लोग, कई लोग काल शिकायत करिन, लिखिन ना है कि हमार नाव नहीं लेतू, तो बहिनी चलो ई वीडियो मइहाँ आप सबका नाव ले लीन जाए। ई वीडियो बनावे के मकसद खाली नाव लिए के रहा बहिनी, बाकी संदेश बतावे के रहा कि हमरे हमरे मनई सब आए गए तीनी देवरानी जेठानिन के, त हम पंचे बहुत हिप्पी हिप्पी हन। तो पहला कमेंट हमरी करिन ना सुप्रिया बहिनी, लिखिन ना, बहुत सुंदर कजरी गाना है बड़की जीजी, वेरी नाइस वीडियो। ललका की बहन उनकी जैसी दिखती हैं, सो क्यूट। बहुत सारे हार्ट दिहिन है। हाँ तो बहिनी उनकी जैसी दिखती, उनकी बहिनी आई तो उन्हन की शकल में दिखबे करिहैं। तो बहिनी आपका बहुत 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 बड़ा वाला thank you. और आ जाओ, कचौड़ी बनान बहिनी, गोझिया बनान, खा जाओ आए। अगला कमेंट हमरी उषा बहिनी करिन है, उषा सिंह बहिनी है, लिखिन है बहुत सुंदर गाना। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहिनी कचौड़ी बनायन, गोझिया बनायन है, कचौड़ी वाली सब्जी, आ दाल भरी कचौड़ी आई बहिनी, खा जावा। अगला कमेंट करिन है संध्या बहिनी, लिखिन है आप मेरा नाम नहीं लेती हैं। तो बहिनी लियो आपका नाम ले लीन गवा है बहिनी, आ जाओ कचौड़ी गोझिया बनान बहिनी, खा जावा। आपका बहुत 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 बड़ा वाला thank you बहिनी, दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही संध्या बहिनी, लिखिन है मोटका जीजी ने मुंडन का गाना बहुत सुंदर गाया, नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। और बहुत सारे हार्ट दीन है। तो बहिनी आपका बहुत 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 बड़ा वाला दिल से thank you, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। और गाना सुने हुए के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। गोझिया बनान, कचौड़ी बनान, दाल भरी, आ जाओ बहिनी, खा जाओ। अगला कमेंट करे रही हैं मनु मिश्रा बहिनी, लिखिन है बहुत बहुत प्यारा वीडियो जीजी, और दिल दिहिन है। तो बहिनी आपका बहुत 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 दिल से धन्यवाद। इन्हों बहिनी हमेशा हमरी चैनल से जुड़े रहती हैं, तो बहुत बहुत दिल से बिग वाला thank you. अगला कमेंट करे रही हमरी अनामिका वर्मा बहिनी है, लिखिन है बहुत अच्छा गीत जीजी, मुंडन की बधाई, पार्टी करिए घर जाकर। हाँ बहिनी, अब पार्टी करबे कौनो दिन, पूरे गांव के बहिनी नेवता दिए के परी। बड़ा गांव है तो थोड़ा खर्चा पानी ज्यादा लागत है बहिनी, तब थोड़ा पैसा वैसा इकट्ठा कर लई, राशन पानी कुल इकट्ठा करिके तब फिर खाना वाना खवउबे बहिनी। अयोध्या में माने रहन तो बहिनी हुआँ करवाई दीन गवा। तो आपका बहिनी बहुत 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 बिग वाला thank you. अगला कमेंट करे रही हैं चंदा यादव, लिखिन है very nice, very very nice video जीजी, आपका बहुत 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 बिग वाला thank you बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। आ जाओ गोझिया कचौड़ी खा जाओ। अगला कमेंट करे रही हमरी मीनू सिंह बहिनी, लिखिन है नाइस वीडियो मोटका जीजी, हैप्पी मुंडन, और बहुत सारे हार्ट दीन है। तो बहिनी बहुत बहुत धन्यवाद और आपका भी बधाई हो, कचौड़ी खा जाओ, गोझिया खा जाओ, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट करे रही हमरी संगीता बहिनी, लिखिन है बड़की जीजी आप हमारा नाम नहीं लेती हैं। अरे बहिनी काहे न लेबे, ले लीना है संगीता बहिनी, आपका बहुत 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 दिल से बहुत बहुत बड़ा वाला thank you. और गुझिया कचौड़ी बहिनी खा जावे, नाम लइ लीन गा बहिनी, कब्बो कब्बो नाम छूट जात है, वीडियो बहुत लंबी बन जात है, तो ये लिए मजबूरी में बहिनी छोड़े परत, नहीं तो हमका कहू का नाम छोड़े का मन नहीं करते। सारे जित्ते भैया बहिनी सबका नाम लिए का मन करत है, लेकिन मजबूरी रहत है बहिनी। अगला कमेंट संगीता बहिनी का है, फिर से लिखिन है, "वेरी वेरी नाइस वीडियो, आप बड़की जिज्जी बहुत अच्छा गाती हो। मैं संगीता कुरुक्षेत्र से हूँ बड़की जिज्जी, मुझे आपका वीडियो बहुत अच्छा लगता है।" तो बहिनी आपका फिर से बहुत बहुत दिल से एक बार फिर से धन्यवाद। अगला कमेंट करिन है मेराज अंसारी भैया, "दिव्या आरबीएल जीजी, कमेंट में नाम नहीं ली मेरी अम्मी का।" अरे है बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप वही बहिनी हो ना जेके नाम से हम यूपी बोर्ड वाला वीडियो बनाना है, शायद याद आवा। आप कब्बो कब्बो कमेंट करते हो, रोज कमेंट करो आप लोग तो हमका याद रहे। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अम्मी जी का बहुत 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 दिल से धन्यवाद। अम्मी जी, आप वीडियो सुन रही हो तो बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। इतना वीडियो देखा करो, हमार हौसला बढ़ावा करो आप, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही हमरी संजू पांडे बहिनी, लिखिन है, "वेलकम, अयोध्या में यहाँ आई हैं तो हमको भी बुला लेती जीजी।" हाँ बहिनी, कब्बो तो जरूर आपसे मुलाकात करबे, दिल से लगाव होइ गवा है। तो बहिनी आपका सबसे पहले बहुत बहुत दिल से धन्यवाद। और अयोध्या की बहिनी आई हो, अयोध्या हम एक बार जा चुके हैं बहिनी, जब दोबारा अभी तिबारा चक्कर कभी फुर्सत में लागी बहिनी, आपका जरूर बुलौबे, आपसे जरूर मिलबे। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट, लास्ट कमेंट है हमरी अपर्णा बहिनी, वाजपेयी बहिनी, रश्मि बहिनी का और इनकी पूरी फैमिली का। पहले तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, मम्मी जी का बहुत बहुत दिल से धन्यवाद, अपर्णा बहिनी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद कि सबको हमार वीडियो देखा थे इनके घर पर। तो सबका पहले तो बहुत बहुत बिग वाला thank you. Aparna बहिनी लिखिन ना, "नेग दे दो हमको।" हाँ बहिनी, अउतो तो नेग जरूर देइत, लेकिन हमहू बोलौबे नहीं भन ना बहिनी, तो कहाँ से आ जाओ? तो बहिनी, ई तो खैर हंसी मजाक चले करत है। तो बहिनी, आपका बहुत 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 दिल से बहुत बहुत धन्यवाद। हमेशा जुड़ी रहतू है चैनल पर, आपकी फैमिली जुड़ी रहत है, तो बहुत बहुत बिग वाला thank you बहिनी। हाँ बहिनी, अब गोझिया कचौड़ी खा जावा बनाए ना। आप लिखे रहा काल कि ऑनलाइन का जमाना है तो ले, का लिखे रहे, काहे आई खुद दे जाओ। ऑनलाइन का जमाना है तो लिए काहे आई, खुदे दे जाओ। हाँ बहिनी, तो ठीक है, आज गोझिया कचौड़ी वही फोनवा मइहाँ, वही मइहाँ फॉरवर्ड कर दिया बे बहिनी, तो सब जने पूरी फैमिली खाए लिहो और टेस्ट करके बहिनी जरूर बताए, कहीं भी ते बनाए न है, अच्छी लागे कि नहीं अच्छी लागे। ठीक है बहिनी, आपका बहुत बहुत दिल से फिर से एक बार धन्यवाद। तो बहिनी हमारी यही के साथ लीन जाए इजाजत। यह वीडियो का मेन मकसद बनावे के यही रहा कि आप सबका नाव पढ़ लीन जाए कमेंट वाले भैया बहिनी व्यूअर का। और बहुत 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 एक बार फिर से जेका जेका नाम छूट गया हुआ सबका फिर से एक बार दिल से thank you बहिनी होरी। और वीडियो ज्यादा लंबी हुई जात है, खातिर नाम सबका नहीं ले पाई थे वीडियो में यहाँ। तो बहिनी एक बार फिर से आप लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और गोझिया और कचौड़ी सब को, जतने हमारे यूट्यूब फैमिली है, सबका निमंत्रण है, तो खा जावे। और यही के साथ बहिनी लई थे इजाजत आप लोगन से, हाथ जोड़ के विनती है कि जो नए भैया बहिनी दर्शक जुड़े रहे हुए हैं, प्लीज प्लीज चैनल का सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, इतना प्यारे प्यारे कमेंट कर दिए। तो यही के साथ बहिनी लीन जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।